देखो यह दादा, हम सबके बिटिया के बियाह में पहुँच के नौतौनी जरूर दियत रहन, चाहे 500 रुपया दी, लेकिन हमरे बिटिया के बियाह में सब आइन, छेना, रसगुल्ला, बर्गर, चाउमीन, चाट खाइन, लेकिन नौतौनी नाई लिखाइन। और केहू 200 लिखाइस तो केहू 150 लिखाइस, ढेर केहू लिखाइबे नहीं किहिस। और ई का ललकी भतरा काटी के दिहे रहन 2051, उ तो एक्को रुपया नाई लिखा बा, देखाते न बा ओकर नउवे। आए तो रही भी, हम मौका देखे रहन, लागत है ढुनकिया भर के आपन चल देस, नौतौनी नाई लिखाइस। रुको बलाई झिनकुआ के दादा, ए झिनकुआ के दादा, झिनकुआ के दादा। का हुआ है? का अब चिल्लात हो? ई बताओ, ललकी आए रही नौतवा में, उ नौतौनिया नाई लिखाइस का, कुछ नाई दिहिस? यही कपिया में लिखा तो बाटे, वह नेचवा क वरिया 51 रुपया दिहे रही, बहुत तहार हेती ही हुआ है। अरे, वह कैसे 51 खाली दिही? हम उनके बियाह पर रहा तो 2051 दिहे रहन, और खाली 51 रुपया दई के चली गई। अरे, उनका जौन जीव कहिस तवन लिखाई, नाई दिही ढेर तो का करबू, मार करबू का? ते काहे नाई मार करब? खाली लेहिक दाई ही भतार काटो। बताओ, हम न दिहन 2051, वो खाली 51 थमा के चली गई। चलो बताई थे उनके घरे हम। दाल बनायन, भात बनायन, भुजिया संग अचार हो, चोखा खातिर रूसल बाटे सजना हमार हो। हे ललका, ई बताओ, हमरे बिटिया के बियाह में दहेज तू काहे नहीं लिखायू? लिखाए तो रहन बड़की जिज्जी, पूछो अपने मर्दे से लिखे हिन कि नाई। ते 51 ठो रुपल्ली लिखायू, तोहरे दाई तो हम 2051 दिहे रहन। ए, पूछा अपने मर्दे से पहिले, 2051 हमहू लिखावत रहन, तो ये कहिन 1000 तू धइलो, 1000 हम्मे दे दो दवा दारू का, और 51 रुपया लिख दिया था, केहू से बतायू ना, तो हम कहेन हम्मे कौन दिक्कत है भाई, लिख दियो। कहो झिनकुक दादा, इतना बड़ा तू नीच आदमी हुई के हो चोरकट कि घर एक पैसा चोराओ, तबे तू कहत रहो झगड़ा लड़ाई करे खातिर ना चलो।